कातिल के कैसे पता लगावा जाए? चलो, अब कौनो जुगाड़ करो, जौन करे हो, पता लगावे के चाहे जैसे। हमें लागत है वो भंगरवे वाला सही है। बना जाए तो भंगार वाला। का करबो तब? चलो, और ऐसन करो कि एक ठो ले आओ ठेला भाड़ा पर, और ठेला ले लियो। दू चार घर भंगार लइका वही ठेलो पे लाद। अरे यार, तो ठेला का के लेबे, पेट्रोल इतना महंगा है। पगलान हो का? का ठेला में पेट्रोल लागत है? तब कैसे चली? गोड़वा से चली। ठेला मिल जाई कहूँ? हाँ, मिल जाई। तो लइ आए बाबू का? चलो। तो चलो, ठेले के इंतजाम करो और हमरे आई थे और फिर ओके बाद कातिल के हमरे पता लगावा जाता भंगार वाला बन के। ठीक है, तो हम चली थे। और जब पता लाग जाई तोहरे लगे फोन करब तुरंत और तुरंत चला आए। और देखो, ई राज सिर्फ यह तीन जने जानत हैं। और केहू नहीं जान पाओ। बाकी चौथा केहू नहीं जाने चाहिए। तू ठेला वहीं खड़िया चला जाए बस। ठीक है। हाँ, तो जान ना पाओ। ठीक है? तो अब हम जाई? हाँ, तो जाओ। ना, मने और कुछ लेबो? का करा जाए? का करा जाए? चला जाए हमरहूँ। ऐसन करो कि यक्को कपड़ा देखो, जौन फटा वटा हुए, हाँ। कपड़ा पहिर लियो। हाँ। और पैंट वैंट, मतलब समझो कि एकदम रद्दी हुए, वह पहिर लियो। भीख मांगे बिजनेस खोलबो का? अब वह कही थन कि एकदम लिहा हो काम सीआईडी का और दिमाग है बिल्कुल उल्लू। अरे तो रद्दी कपड़ा का करो? रद्दी कपड़ा कही थन पहिने रहबो, हाँ। तो ई ना जान पावे कि नहीं शक कइ जइहैं कि सीआईडी वाले हूँ। चलो तो बाबू का, हम चला जाए। हाँ तो चलो अपन, और ओकरे बाद नैया जल्दी करो। दया, बड़ी घाम है। लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, ज्यादा चप्पल बदल रहा लो। का हुए बे? पगलान है का तू? का बे? अरे हरिया खेतवा में हियाँ जरूरी है बोले के हियाँ, यहाँ भंगार के लेके आवत है दिए। गउँवा वाले समझ जाए कि तोरे भंगार वाले ना हो, सीआईडी वाले हो। हाँ यार। वो समझ के बोला करो। ठीक है, चलो। बहुत मेहनत लागत है यार, अब जी। दया, अब कौनो काम करे के पड़ी यार, कैसे सीआईडी काम उठावा गवा है। बात तो तोहार ठीक है, लेकिन बड़ी मेहनत लागत है। अब कुछ ना कुछ तो करे ही के पड़ी, कैसे सीआईडी के रूल अदा करे के पड़ी यार। और सीआईडी काम बहुत ज्यादा बड़ा काम होता है। अब जी, ए दया, रुक जाओ 1 मिनट। पेशाब करी। हम हो गए। दया, कुछ दगा है यार। अरे यार, हमार तो सांस फूले लग यार। हमें लागत है कौनो बगुला तो नाहीं मारत है। भाग ले यार भाई, बहुत खराब एरिया लागत है। निकरो नाहीं तो एक दुई तीनों होइ जाए यहीं। चलो भाग लियो, जंगल जुंगल बहुत है यार। कवना दिशा में लेके चली रे बटुइया, ये सुहानी सी डगर, ये सुहानी सी डगर। का हुए यार? पगलान है यार का? का भाई? अभी मैं खेतवा में हियाँ कबाड़ी वाले चिल्लात रहे हो, जब गाँव में पहुँच गए तो गाना गावे लागे। अब कबाड़ी वाला चिल्ला अब ना। बतावत हो, गनवा गाई तब तो आई है। हाँ, जैसे जान पड़त हो कि बहुत बड़ा मोहम्मद रफीक हो। ऐसे चप्पल पाई जाबो तब। ऐसे सबूत नाहीं मिली। अरे तो गाँव में पहुँच गए तो कबाड़ी वाले चिल्ला ना अब, अब गाना का गावत है? तो बतावत हो, चलो। का होई गया? काट कैली। जा, बेचारा का चप्पलिया। अरे यार, कहाँ गवा यार? का भे? ऐसे ब्रेक मारे के चाही। अरे यार, तो का करी, ढुरत रही तब। ढुरत रही। फ्री चलत थी ना एकदम। अब तो लड़ के हुई थी। चल, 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 बैठ। बैठ, बताओ तो। चल। गाँव वाले शक है ना कि हमरे भंगार वाले ना है। यार, भेसवा बदला गा है, लेकिन जबनियो बदल ली। तो भोजपुरी बोलते बिहारी वाला। हाँ, सही कहे। हाँ? चल। अब के पूछी तो हम बताए दे कि इन्हें 6000 पे रखे हैं। आज तब जान जाइए 200 पर। ठीक। मजदूरिया चला ना 200। ठीक। लेला पुदीना, लेला पुदीना। का गजब हवा। अरे यार, ये बाबा सोवा है। तो का भाई? चप्पलवा, चप्पलवा। मिलाओ, फटाक से मिलाओ, मिली गए, मिलाओ। का भाई बे? अबे मिलाओ का, उठाओ, लेके चल फटाक से। काय हुआ यार? बैठा, बैठ, बैठ। बैठ, नहीं तो हो जाबो, बस जान पड़ी है तो। माँ भंगार वाले, प्लास्टिक, जूता, चप्पल, ज्यादा अक्सर चप्पल लेके आओ। देखिए, का? ला, मेरा गोमा भर लिया जाए। अरे, लेकिन यार, बोला ना जाओ। का हो? तोरे सब यहाँ का करत हो? पुरान माल खरीदा तानी। सही बोल। का हुआ यार? सही बोल। गोड़वा ऊपर मुड़वा नीचवा कई के बोली। पुरान माल का हुआ? मतलब हुआ है, जौन होत हुआ है। कबाड़ भंगार बोल। हाँ, कबाड़े भंगार खरीदा तानी। बाबू है? इससे पहले तो तोहन का ना देखेन। हमरा के तू का देखबो, अभी भर्ती भइल बा, नया नया ज्वाइंट हो जाता नी। ठीक है, जाता नी बाबू। इनका का भा हो, इन्हें फालिस मार दी इसी? नहीं यार, काहे फालिस मार दी? काहे ना ये ठेलवा चलावत है? अरे यार, ये ठेलवा बाएं ज्यादा भागत ही, ये ना चला पावत है। हम 200 रुपये रोज रखे हैं, नौकरी करी थे हम। का कहता नी पार्टनर? का भाई? बुझाता? का भाई? यह एक घर बा। हाँ। आओ न, तुम देख ले लो। देख लो, मिल जाए के जाने, मिशन कंप्लीट हो जाए, मिल जाए चप्पल तो का करे, ई कुल परेशानी उठावा जात। तो जाई? जा देख। सच? हाँ, जा, जा, हम तो जाता नहीं। हमरे समनवा का भोजपुरी दावत। गाँव वाले जान पइहें तो मनई बना दे। जा, जा। जा, मिल। अरे यार, का घुप घप होत है यार? ज्यादा भंगार तो नाहीं तोड़े लाग, ज्यादा पाई। चली देखी पिछवा से यार। ई का बे? अरे चल जल्दी चल, बताई जल्दी। का भाई? अरे चल बे। का भाई, अब तो बताइए, इतना दूर ले आए ना। अरे बहुत मारिस यार। काहे? अरे यार, गाँव अंदरवा बैठा रहा, हम चला गए न, बहुत मारिस यार। काहे मारी? चप्पलवा मिला रहा? अरे ना, चप्पलवा का कहा तो हम नाहीं मिली तब भाई। का भाई? बहुत मारिस यार। अब बाबू देखो, हम ई भंगार वाला बनी के केस ना लड़ पइबे। अरे यार, एक घर और बचा है खाली, बस वो ढूंढ लिया जाए, बस हो ही गया पूरा। लेकिन तोका जाए के पड़ी अब की। हाँ, हाँ, ठीक है, हम ही चला। चलो। क्या घर हुए रे? ये हुए। चला देखा जाए। बुलाए लो, यहीं चलाइए ना। तो फिर ढोवे जाबो तू। बुला तब। और क्या हो, लोहाटी ना भंगार वाले? क्या भाई हो, निकरो हो? अरे, हमरे भंगार वाले हुई। भंगार वंगार है? ले आओ। नीक आदमी लागत है। लाओ, देख लिया जाए, यही करो, यही करो। आई थे। केकर हुआ है? ये चप्पल केकर हुआ है? पता नहीं केकर हुआ, एक ठो बगिया में मिला रहा। बगिया में? हाँ। कौने बगिया? वही है बगिया में। कौने दिन का इला है चप्पलवा? 2-3 दिन होइ गए। कै तारीख रहा? 23 तारीख रहा। 23 तारीख। कै बजत रहा? 12। 12 बजे टाइम रहा? हाँ। तोरे के हुओ? भंगार वाले हो तो भंगार लेके जाओ तोरे। हाँ? यहाँ कि 12 बजे तारीख 23 तारीख रहा ना? अरेस्ट करो। ठीक है साहब। हम इनका ना जानत है। नहीं। खून करे हो ना? नहीं। खून करे हो तू? हम ना किहा है। बताई साहब पूरा। अरे बाप रे, ई तो रजउआ खून कइ दीस। तो नाम है रजाऊ। रजाऊ? हाँ। हाँ। वही बगिया में मिला रहा, खून किहिस ऊ है। फिर ओकर बाद भाग गा है। ऐसा करो दया, हाँ। ये मिला तो बंद है, यहू को ले चलो वहीं बंद कर दिया जाए। हाँ। और जब तक ये एकदम डिटेल खूनी के पता ना चल जाए, हाँ। जब तक ये लोगन का छोड़ो ना, हाँ, हाँ। उसके बाद में आगे कार्रवाई हम करा जाए। बात सही है ना जौन बोले हो तू? हाँ, सही है। चल। ठीक। मरि गवा गए यार, काम करत करत सीआईडी के। नहीं मिला तो पकड़ गए। दुइ जन का तो बंद करा गए। हाँ। अब तीसरा पता चल गया है रजाऊ। हाँ, और रजाऊ के घर पता करो, वही के लगा लगाओ फोनवा। ठीक है, वही के लगा फोनवा लगावा जाए। लगाओ, ओका बुलाओ। पानी पीबो? पियो। अले निकाल ले। ओकरे लगा तो फोनवा लगाओ ना। हेलो। हाँ, बोला जाए। के? अरे, हम सीआईडी बोली थे। हाँ, बोला जाए। आओ यहाँ ऑफिसिया पे आओ तो, उनका पता चल गया है। आओ, थोड़े पूछताछ करे के तुमसे। ठीक है, चलो, आई तुम। दुइ जन का पकड़ के बंद करा गया है। ठीक है। जल्दी आओ, जल्दी फटाक से। हाँ, 10 मिनट लागी। ठीक। आवत है मैं। ठीक है। क्या भाई यार? बंदुकिया लइके तो फट करत है, बताओ तो का भाई का? दिमाग वैसे खराब है। का हो साहब? आइयो। हाँ। ये बताओ, रजाऊ केकर नाम है? हाँ, हमरे गाँव में इनका नाम है। जानत हो? हाँ, जाने थे। खून वनही करी नहीं? वो नहीं करी नहीं, पता चल गया? हाँ, पता चल गया। वो तो बहुत सीधा है। झुको। खून कर नहीं सकता है। झुको तो बताई। सीधा मनई तो गद्दार निकलत है आजकल। चलो, उनके घर बताओ, और ऐसा ना करो कि दूसरे घर लेके चलो। नाही, दूसरे घर काहे ले जाब साहब? चलो तो। हमरे का तो गाँव घुमावे आवा है। अरे, गउँवा बड़ा है काफी। गउँवा बड़ा है, हमरे गाँव घूमे आवा है कि घर बतावे आओ? अरे, घरे बताए थे आपका हम। हाँ, चलो जल्दी बताओ। अरे बाप रे, बाप रे बाप। ये बाप। अरे भाई भी क्या कर रहा था? ये वो था भाई। अरे मेरा भाई हुआ है। भाई हूँ? हाँ। भैया नहीं बताए पावत हो। अरे हम जब तक आए तब तक उन्हें मार मार दिया गया। आप भाई हो उनका है। मार दिया गया ना रोज ना रोज। सुनो, भाई तोहार खून करे है। खून किया है? रजाऊ कहाँ है ये समय? नहीं पता साहब। घर का तलाशी लियो। दया, घर का तलाशी लियो। बगिया में क्यों गए भैया? ये नहीं पकड़े खाए। तब का? पता पकड़े। बहुत दौड़ाई थी यार। का होए के चाही अभिजीत? इनकाउंटर होए के चाही यार। खून काहे करे? अरे साहब, गलती होइ गया। अरे अब ऊ कुल नाई चली। अभिजीत, हाँ। का होए के चाही? इनकाउंटर। अरे साहब, अब गलती ना होई, माफ कर दे बाजी। UP 55 CID कब्बो माफ नाई कर भैया।